या तू भवानी, यहाँ कौनो काम हो, घरे में लड़ाई झगड़ा करे लागत ही। और एक जने यह बाटे, जैसे भैंसी का आवत ही, माला बांधा रहा है, तू पैर उठा छन्न दे बाजे, वैसेन यहाँ। ई बतावा हो, तोहका दुनों भाग मिलजुल के रहे के चाहिए, काहे लड़ाई झगड़ा करत है? काका, अगर तू इतने सही होते ना, तो काकी के मार के नैहरे ना भेज देते, समझे? आया पंचायत करे, होश में करे। काका, ए काका। इनके ना इहे सहूर हमका नीक ना लगत। अपने कमरा के सारा कबाड़ लाई के हमरे कमरा के सामने कइ देइहैं। एक एक मेहरारू बाटिन, बहारते मान तुरंते उठा के फेंक देथिन। सफाई एक पैसा के ना रहत इनके अंदर। बहिनी, हे बहिनी, बहिनी। का बाटे? कहा ये सहूर हमका नीक ना लागत। बहारे के बाद मनई तुरंते भर लेते, तू ही छोड़ के चली जाबू। ना भरब, का करबू तू? ना भरबू? ना भरब। होने ले ना भरबू तो। बड़ी नकटिन मेहरारू बाटू तू। केतक नकटिन ही हमार? नकटिन ना बाटू, काहे बिना कुड़वा छितराए दू तू? का करबू छितराऊ भइये, हमरे मोहारे के सामने ना करा करा, उ अपने मोहारे के सामने करे रहा करा, चाहे बहावा करा, चाहे दुइ चार दिन रखे रहा करा। हम कहत हई हम बहार के हियाँ करे तो का बहाई, तोहरे अरझत रहन का कतौ। होई ये तो का दुजनी सुबेर, रतिये भी ये सोचे रह तू का सब जनी। हम कहत हई घरे कूड़ा बहारे लाए, हियाँ करे न हो मोहारे के लगे बहारे, ए का करे छितरा दी, हम भरे तो आवत रहे ओका। हम कहत ही मोहरो के सामने काहे करबे करत, मान ले सरक के गिर गई, अब छठवा महीना चलता बा इनके। अरे तो इतना ना देखात ना इनका सरक के गिर जइहैं। अरे पर्दा है, मान ले सरक से चली आई ना ध्यान दी तो। का बा हो भगेलू, का बतिया है? का बतिया है, नहीं देखा, देखा था कबाड़ बहार की यार, कह देती। अपने कमरा कबाड़ लाए के हियाँ हम करे या बाल्टी गहरे लावे भरे बिना। ए आई निकरी तुरंते छितराए दी फिर सब। काहे बिना छितराए, पहले इनसे ही पूछा। मान ला अगला का आदमी साफ सफाई करता है, तो हाँ सब तो कबो रोज ही होता है साफ सफाई करे क्या? का ना करती हैं? अरे बतावा, भैंसी के सार किलना इतना लाग है, एको दिन गया होगा किलना निकाले बिना? बस तू ये जिंदगी भर किलने निकलबे। हाँ, बिना किलना निकाले वो दूध देती है। एक कबाड़िया भर बहाई दे ओकरा, समझू? इनका कह दे बढ़नी लाके, हम आप बहारे तबे भरम, नहीं गंधात पड़ा रे, अब की बहाई देब कमरवा में चला जाए सीधा, हम बता देते हैं। तू बहार के देखो, जब गोड़ लग गड़ाई के तो हम का करी, कम जान बूझ के छीटे का? अरे तू बहुत कलाकारिन है, तोका हम जानी थे। तो हाँ, सब एक बात, अगले दिन पता ना कि तो ऐसा चाल बना रहा था, कुछ न कुछ हुड्डा हमेशा लेहे रहा तू। तू अपने मेहरारू को समझाई ले बस। तू तो बड़ी नीक बाटू, हमका समझाए ले की। चल अच्छा, मोहे जिन लगा कि फालतू। ये ज्यादा कचर कचर करत ही। ना, ये बड़ी नीक ही है, जौन का हम चल दी यहाँ तोरे, हैं? हमका फालतू जिन बोले, बताए देते हैं। जा उहीं चली जा, हिल जा गरम उहीं। जा तू चला जा। चला ले हीटर, चला ले हीटर ले। हमका हीटर काम ना जाने, हमार मेहरारू है। मैं कहते हैं, बाप मीटर के बिल भरत भरत ओकरो हीटर एकदम डाउन हो जाए। जा चलाओ। हम कह रही तोरे काम मर चला बा, तू खरीद ले, तोरे रोजी होता। वे कहा था ही। ये जा, कैसे? जा, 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 लगा ले पर्दा, जा। बाहर के फेंक दे। जो भी आ गया है इसी हमारे। कभो न सुधरिए ये। रतिया है हमार दुरगतिया, जब से छोड़ के गइल श्रीमतिया ना। उनके रहे से हमें कितना आराम रहन, उनके रहे से हमें कितना आराम रहन। रात दिन सोई न कौनो काम रहन, अब तो तोड़ी आपन इहे खटिया ना। छोड़ के गइल श्रीमतिया ना। एक ठी रहन ओकर बेटवा निकम्मा, ओहो से नीका ओकर अम्मा ना। का बाबू? का बेटा? मतलब हम निकम्मा ही? और का बेटा, तू बड़ा नीक है। ये ठंडी में ज्यादा अनाप शनाप गाना ना गावा, समझे कि नाहीं? बतिया का है, बतावा पहले। बतिया का, वैसन गौनइये गावत है। खाना वाना बनाया कि नाहीं? बस ससुर के नाती हम बुढ़ाई दा, खाना बनाए तू घूमा। अरे यार बाबू, और के बनाए, हमरे सहूरे ही नाहीं बा। सहूर ना, ना। आ एक चीज और सुना। का? जैसे बेटवा, तोहरे अम्मा के सहेली आवा करा, हाँ। उनका जौन आटे मौसी कह के बोलावा करा। अच्छा। पैर छू लेवा करा। अच्छा। हाँ। ई बताओ बाबू। हाँ। सब दिन तू अपन जुआड़ में रहब्या? मारा भैया कंटा। अरे वो हमार बुआ लागें। ससुर के नाती मारा भाई, जोन जोन रबड़ तो का हम। हाँ। भाग ये सब। फालतू उल्टा सीधा बोलत रहत ही। साफ सफाई घरे करत करत ना जीव बियाई गया बा। मन कहत का आदमी मोटको साफ सफाई कर दी। सुना, तोरे अखिया मोतिया बिंद होइए बा का? तोका देखात ना, चप्पल पहिन के चली जात बाटू। ई बतावा, हमरे अखिया मोतिया बिंद हो जाए, तोहरे अखिया हमार पार हो जाए का? तो ये पोछा लगात है, मन मेहनत लागत है, खड़ाऊ पहिन के दबाए चली जात बाटू। हाँ, तो हमरो मेहनत लाग रहा, जब पोछा लगाई, जब तू चप्पल पहिर के चली जात हो, तो आज चित्ते पड़ता है तोका? तो तोरिक ना रेंग के ना आई था, हम घरेन में रही था। रेगे रेगे जिनको में ठीक रहो, समझू कि नाही, खेते गए रहे मटर लावे, समझू, तोरी खान छुछुआए ना जाते हैं घरे, वो घरे हम। हाँ, बहाना पाई जाए ना, चली जाओ घूमे खेते। चलो, तू आपे देखा पहिले, तू बहाना हेरत रहा। भता से फिर शुरू हो गया? पोछा लगा दे, कितना मेहनत लागत, खड़ाऊ पहिन के चली जात बाटिन, जैसे इनके बाप के घर रहा है। अरे, नहीं तो हार आता है। अरे चप्पलों में बहरवा उतार दे, ओरा चली जाती है, देख ना पोछा मारती हैं। हम कहा थे हमरे गलतियाँ तोहका देखात है। ओ, जवन पेलिया घर लग चली जातू कमरा में पहिरे पहिरे। हाँ, तो उनके मेहरारू पोछा लगावत, ठीक बा? हम ना लगाई पोछा ना, जौन दिन हम लगाई तो दिन आसमानवा उड़ के जात जात था तू सब ना। ज्यादा कचर कचर ना करा करा बस तू। पोछा लगाए रहो तो हम बहरे उतारी समझो। या, या, इनका देखा। और तू कहाँ यार बड़ा नेता बना है, तू ऊपर चढ़ा वैसे? अरे यार चढ़ाए देखा था गचर गचर होता तब हम चलाया हियाँ, समझे? मूड खराब है तोरे कमरा में माटी हम बहाए देब ले जाइए एक तसला। माटी तो भाई हम तोहका भाई हम लगाए देब, तोरे भाई हम सही सही। हम बताई, आधा आधा बांट ला, आधे में पोछा लगाओ करी, आधे में हम लगाओ करब। उहे होबे के रे, अब उहे चाहता है यहाँ दोनों जनी। बस ये पहले जरूरी नहीं है ना, बांट ला आधा आधा कई के। कमा धमा एक एक रुपया ना कहा। नहीं, तू बहुत कमाए के लाए है ना। नहीं, बिना कमाइन बन गया बा ना, इतना करत है तो बना बा। अरे ले, तोहरे कमाई तो बनाए है इनके जंगरे। ना, तोहरे जंगरे बना है ना, अपने जंगरे बनवा था, यही घूमत रहा चप्पल पहन कुल। अरे यार, घूमत न रहत, हम कहा था यार, 10 दांव पोछा नहीं मारा जात, समझे ना घरे के। काहे का? मार दी का भा? ऐसे इनकी ना गंधवाए रहा, घर दुआर कमरे में हिल जातो, मन ना कहे। पोछा तो मारत ही हाथ पहन के चप्पल अपना देखा पहले। जब सब जने खड़ा बाटे तो का करी, हम कतो चली जाई, हमहू खड़ी होत ही, चाहे साफ सफाई हो, चाहे ना हो, ले। कइ ले। तो सब ज्यादा, ई बता रड़ुआ कहाँ बताई, खाए पानी पिए का है? वही अलमारी में धरी बा, चला। चोराई धर देबू तो आप बाहर लाए दे यार, ससुरी के तो हमको पता नहीं मिले को। चल हियाँ। कहाँ चोराई धर दे, तू ऐसा फालतू ना बोला कर, समझ ना, मुँह ऐसा खराब रहा तुम्हारा। अरे रड़ुआ हमको दे दे, खाए पानी पी। चला दे, कहाँ कहीं ना, बहरे धर दे, कुकुर लग जा बिना। कहो, कैसे बहुत हलबुलान है यार? यार भैया, बहुत इमरजेंसी है। अरे, कौन इमरजेंसी है? गर्लफ्रेंड बोला है मिले बिना। अरे, तो यार, चढ़ के चला जा ना। बहुत टाइम ना है बा। ये सार पागल है का? एकदम ले है गाड़ी का तो टाइम नहीं ना। का बा, बहुत टेंशन में लागत है? जवन सब जनी करत बाटू। का करत ही हम? करत ना ना कुछ। एक एक मेहरारू वहाँ मिलजुल के रहे के चाही। बस तोका सब जनी जैसे नोच खात या जन रात कोनो जनम का से बदला बाकी रहे ले क्या? अरे तो हम का करी, का तू हमरे गलती लागत के है का? अरे तने तुहिन थोड़ के नीचे होइ जाया करा, दब जाया करा। और तुहूँ तो अगला साफ करता तो का करे पहिर के चप्पली चप्पला जाती है। ओनहु वैसे पहिर के जात रही, उनका एहसास दिलावे खातिर हम पहिर के गए, ठीक बा कि नहीं? अच्छा। हाँ। मतलब तू उनका सही मोड़ पे लावत है, वो गलत मोड़ पे चलती हैं, गलत रास्ता पे चलती हैं। और का, जब अपना मेहनत करी हम चप्पल पहिर के जात, तब उनका एहसास होए कि ना कैसे कष्ट होत होए। तो हाँ, सब्जी के ऐसे लीला रहे ना, तो हो गया, घर परिवार चल चुका फिर। चाहे चले, चाहे जिन चले, हम ही अकेले ना चलाउब, ले। कहते गाँव देश वाले में मजा नहीं है, बस तू सब यहाँ लड़त कटत मरत पड़ी रहा ही में। ले अच्छा, और लेड़ुआ चुक गा, ये ढुड़िया बची है। खाए डाल सब। चुक गवत का करी, नीक लागत रहन खाए उठा। नीक लागत रहा तो माई तो है, तुहिन का माई आती, हमका ना माई आती का? देहे रही 2 दिन से कहत रहे, "खाए ला, खाए ला, ना खाए।" तो चोराई धरे रहना अलमारी में, ताला मार देबू, हम ओकर ताला खोली? हाँ, तो कुत्ता के डर के मारा अलमारी में धरे रहे, समझे? मतलब हम कुत्ता ही? नाही, हम तोहका ना कहत ही। वैसे तू कहते नहीं है, घर में कौन कुत्ता जाता है? अरे केवड़ो खुला रहत त हिल जात अंदर। एक दिन लाई धरे रहे, उठा लइ गे रानी, बिना आटा अलमारी में धइ दिन ढूंढिया। ला या, उहे सूजी के ढूंढी। तो का चौरे खवैया बजड़ी के? ए, कितना मजबूत तोरे माई बनाए दे हैं, सार फूटतो ना नहीं है। हमसे त फूट जात रहन, ता दांते मोरदार होइ गए होए। लावा रेती पहाट दे। फोड़ के खा जा, स्लिप फोड़ ले। चलिए है। बंदूक हेरत गया का? हाँ, बंदूक हेरब ना। तब का हेरत गया फिर? ताऊ गुठिया हेरत है। बेच डालू का तू? हाँ, हमरे पापा दे रहे ना, हम बेचू डालब ना। तब का होइए फिर? हमका लागत बा ओनही आ रही अपने कमरा में, ओनही लइ गए बाटिन। और जाके पूछा तू ही, हम तो पूछे ना जाब। हम ना जा पूछे, जाएगा आप पूछा। जाके चो मार के पूछ ले आ। एक काम करा, तू आगे आगे चला, पीछे पीछे हम आवत है। आया तुरंते। हाँ, चला। हियाँ यार मूड़ी नहीं उचारे, देख लेबू चना, तोरे चरास लाग जात है। तू तो और अन्न सैन कान का बरबरात रहा था, तनिक हम कहे दू चार कवर खाए ले। पहले जौन करे ओका कइ ले। इब ना कहे मूड़ी ना बोब दो, बो दी धनिया। कबे नी मांग अंगूठी हेराई के बा, जानत हू का? तोहार अंगूठी के का जानिए, जब हेराई गया ओका जाए थाने में रिपोर्ट लिखावा। का जाए थाने रिपोर्ट लिखावे? तू इन दू जने लेहे बाटे, अगर न देबे ना तो जाब रिपोर्ट लिखाऊ। इनका बतावा ले, तोहार अंगूठी हम चोराए ही? तो फिर का होई गया? तू इन दू जने तो हमरे कमरा में हिलत है। इनका बतावा ले, इनके कमरा में हिलत है। तो का कहे, का से भैया माँ बलफिया फ्यूज होई गया है, आवा लगा दे बलफिया नया। होल्डरवा खराब होई गया है, तरवा जोड़ दे, बोर्डवा खराब होई गया है। पहले हेमू सुना। हाँ, सुनावा। हमका भाई ज्यादा लड़ाई ना करेगा, अंगूठी दे दे बस हमारे। जब हम सब लेहेन ना तो कहाँ से दे दी अंगूठी? जाई अन्ना सैन बनवा के लाइक तोका दे दी दूसर हम। ना ले तू? ना ले यही। चला ठीक है, चलते मऊ एक ही बढ़िया ओझा हेरब, मालधनी ठेलवाई दे। अरे तो मैं मालधनी के माई, मैं तोहक ठेलवाई देब। हम कहत ही देखे या तू सब जने हमका सब चोरावत। हम कहते काहे तोरे कल्लाते बा, जब हम जाते ओझा के लगे। कौनो चीज कहे के पहले सोच समझ ले करा, ठीक है कि ना? मतलब हम अपने घर में चोरी कर लेबे? आजकल के ऊपर भरोसा ना रहत। नहीं जा, तू मालधनी ठेलवा दे, जा, जा। 20,000 का अंगूठी रहे, बेच ले होइहैं। अब आए हम 20,000 तोहू के हम बेच लेब, हम मूर्छन का हुए हमारे तो, समझ? उनसे का बोलत बाटे, हमसे बोला तो बताई हम। ए बोले ना जानते तो उनका ज्यादा हम बोला ना कर, बता देत ही। अरे तो हम अंगूठी तू हमरे देखे को दाए? वो तो देखा पता लागे तो बताऊ। बड़े गुण के बाटू तू, अंगूठी अपना बेच खाए हो, बता देबे, इनका का होती सिखाई देबे कि अंगूठी हेराई गया। मेहरारू हमरे कुछ कहे ना, बताई देता ही अब। ए, चली आवत यहाँ भैंसी के लेरुआ से आगे, ए, इनका देखा। तू काहे पीछे हट रहा था, हैं? यहाँ मेहरारू गुमान कुबत यहाँ आगे चले। भाई, ये मोड़ना सन का बताओ देते हैं ना तू। का करबे? सारे दुनिया भरेगा। बस नहीं जा कहा करा, नहीं गुलामी करा तू। तू आपन देख ले पहले। हमार जिन देखा, हमार सब देखा था, ठीक है, तू सब आपे देखा जा। चला, चला तेन काबू हमरे भैया भौजी हैं, देख ले इनका। चला, हम बताओ इनका। हाँ, यहाँ बतावा, चली यहाँ सीधा डायरेक्ट इल्जाम लगावत यहाँ अंगूठी। इहे या ना बोले के नतीजा, तब तो हमका कहबे तू अन्ना सही लड़त रहा तू, अब ना बोलते ले ले लड़ा अब। अरे हम तो कहते ले ले लाठी, एक दिन लठिया हुच के अइला छुट्टी मिल जाए, चला थाना पुलिस काटा, मजा मिले, पैसा दे, उहे कोर्ट कचहरी थाना। अरे हम कहते एक मनई हमेशा मराइन बिना उतारू भरत कब तू भगबे, बतावा। अच्छा मूरी उचारा, बोआए बाटू एका। साझ हैं छेड़ी के लेड़ी जाम ये आई खेतवा भरे में पूरा। अबहीं महंग होत बिचात होत ना तब हमका ताना ना मारता तू, ठीक बा? गज्जू काका जयराम। कहा थी ते होश हवास में नाम लिया। का भा? जग्गू काका नाम है हमारे। अरे हो गया यार, जग्गू काका, गज्जू काका, एक्के भा। फिर हमरे बाप के नाम लिया तू। अच्छा, सब छोड़ा, कहते काका? हाँ, बतावा। तनी हमरे घरे चला चलते हैं। ऊ का करे? असल में यार काका, घरे के मेहरारू आपस में लड़त ही हैं, जिन्हें हमारे भाई करा है, मेहरारू कहा करे हैं, मारे हैं, जान ला घरे में किचाहिन करे हैं काका, समझा देता चल के मोर काका। अरे किचाहिन आधा काहे बिना लाते हैं भाई? का बताई यार काका, चला सब वहीं बतावत है घरे। आज बेटवा हमरे समझाए मान जइहें वहीं। अरे अब काका जानता है, तू सब बूढ़ बुजुर्ग आदमी है, तोहे कहा ना करिए तो के के करिए? बतावा, हमार इहे गति है, घरे घरे फैसला करवाई। चला देखी लकड़ी धरी बताई है। आवा काका, बैठा। तले ही आवा पहले तू। का बाटे? बैठा जिन, जा पहले उनका सब बोलाए लेके आवा। अच्छा, जात है। यार काका जानता है? हाँ। मारे यहाँ घर में किचाहिन करे यहाँ यार, कौनो काम होए, साफ सफाई होए, पर संताप होता है घर में साले का। अरे तो उनका दुई परानी समझ के रहे चाहिए, मुला का बताए। यहाँ तक तो का अंगूठी हेराई गया हमरे छोटका को, तो हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत यहाँ। ई कौन कायदा अटे? अब आवा तो है, पूछा उनका, समझावा। आवा जा, पूछा तो ही का करिए। काका हो। हाँ। या तू भवानी, यहाँ कौनो काम हो, घर में लड़ाई झगड़ा करे लागत ही। और एक जने यह बाटे, जैसे भैंसी का आवत ही, माला बांधा रहा है, तू पैर उठा अच्छा न दे बाजे, वैसे नहीं है। ई बतावा हो, तोहका दुनो भाग मिलजुल के रहे के चाहिए, काहे लड़ाई झगड़ा करत है? काका, अगर तू इतने सही होते ना, तो काकी के मार के नैहरे ना भेज देते, समझे? आया पंचायत करे, होश में करे। काका, ए काका, काका, ए काका। हाँ। का भा? अरे भैया, हो ये पंचायत, चलती अपने घरे हम। कहाँ, का समझाया बे इनका यार तू? अरे यार भैया, आजकल के लौंडेहरी बुढ़ापा की इज्जत नहीं करवाएंगे, कौन पंचायत करी हम? अरे यार काका, मतलब तो इज्जत नहीं करता है तो इनका समझावा ना यार कुछ। अरे तो का समझाई? हाँ, का अंगुरी दिखा के बात करता है हमसे। काहे से हमरे गलतिये रहत ना, हम इनके समझावे, तोहका ना समझावे। हम समझत ही, ठीक है। घर इनके खुदे बिगड़ा है, पहले अपन घर सही करें। फालतू ना बोला, बता देत ही। नहीं का करबे काका? अरे हमार कहे मतलब ये है, दुनो परानी, दुनो भाई मिलजुल के रहे चाही। ए सो तो तू अपने भाई से ना अलग होते है। तू ज्यादा गजर गजर जबान लड़ावत है। कौन जबान लड़ावत है यहाँ? मतलब का कहता हूँ, बात ना सुनबे? हम बात सुनत ही, समझे? बोला तो ऐसे तू आ जैसे तोरे आगे के पैदा है ये। ए भैया, हम तोहरे परिवार समझाए ना पाउब, बता देत ही। का भा काका? अरे यार, तोहरे घरे मेहररुआ राज चलता है, हम चलती अपने घरे, भाड़ में गए सब कुछ। हाँ जा, समझे? आए हैं यहाँ पंचायत करे के बोलाए हैं। तोहरे ससुर नाते बुढ़ापा की इज्जत करे के सहूर कबो होए? अच्छा चला, तू इज्जत करा, समझे? चल यहाँ से। ससुर नाती नहीं।